तो भैया हो, ठंडी बहुत तेज ही और कुहिरा बहुत जबरदस्त है। तो हमार निवेदन है भैया आप लोगन से, बड़ी बड़ी गाड़ी वालन से, जैसे tractor, Bolero, Marshal, Scorpio, Fortuner, Defender, Thar और बड़ी बड़ी गाड़ी सफारी और बड़ी गाड़ी बैटरी टेम्पू और बड़ी गाड़ी इंजन वाला टेम्पू। तो सबसे हमार निवेदन है कि अब ठंडी है भैया, अब कुहिरा होत है बहुत जबरदस्त। तो कुहिरा जब जबरदस्त होत है भैया ना, तो डीपर के प्रयोग जरूर करो। और आवे जाए वाले, जैसे जहका जाए के है आगे गन्ना के टाला नहीं, चार चक्का गाड़ी जात ही हो, तू मोटरसाइकिल से हो, तो वहका पार न करो, जल्दबाजी न करो कुहिरा मा भैया हो, आराम से चलो। जिंदगी बहुत अनमोल है, ई जिंदगी फिर मिले ना। और डीपर के प्रयोग जरूर करो भैया, गाड़ी चालकों से हमारा निवेदन है कि डीपर के प्रयोग जरूर करो। और काहे से कि कोहिरा बहुत जबर है शायद, आज तो एकदम चुअत है खर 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 खर, आज कौनो नाई है। और तो गाड़ी चलावे वालेन से हमार निवेदन है भैया कि गन्ना के टाला जात है रस्ता मा। मोटरसाइकिल वालेन से हमार विशेष निवेदन है कि भैया हो, मोटरसाइकिल जौन है तब्बे पार करो जब जगह पाओ भैया, नहीं ऐसे तमाम घटना घट जात ही, तब वो बहुत आफत होइ जात ही घर के ऊपर। तो आराम से गाड़ी चलाओ और बढ़िया डीपर के प्रयोग कइ के, कहूँ मुड़े के होए तो डीपर इंडिकेटर जरूर जलाओ और आराम से जिंदगी जियो भैया। जानत हो, जिंदगी बहुत अनमोल है, बहुत प्यारी है। अरे, 10 मिनट लेट पहुँचबू, जैसे तुमको कहीं जाना है तो आप 10 मिनट लेट पहुँचेंगे, लेकिन हाँ, सुरक्षित पहुँचबू। अब गन्ना क टाला लदा जात है, देखत हो रस्ता नाई है किनारे, पी पी मारे हो, तब ई सब ना करो भैया, जिंदगी बहुत प्यारी है। जिंदगी बहुत प्यारी है और जनते हो, हमार नाम अवधेश रंजन तिवारी है। तो हाँ, खांसी आइ जात है ना, अब एमहन सब मा दवाई के काम करे के पड़ी, बड़ी आफत ही। तो हमार भैया यह निवेदन है कि डीपर के प्रयोग करो, आवे जाए वाले ट्रैक्टर, बोलेरो, बड़ी बड़ी गाड़ियाँ वाले से निवेदन है और मोटरसाइकिलिया वाले से विशेष निवेदन है कि अगर जगह पाओ तब भैया पार करो हका। बाकी जानत हो कि कोहिरा बहुत जबरदस्त है। अब ये कोहिरा चले वहरी 15 जनवरी में। हाँ।